भैया, हमका 60 रुपया दे दे और कुछ खाए खातिर अनाज दे दे, जैसे गेहूं चाउर। अच्छे, देत ही। हमरे लगे ही 20 रुपये बा। अब का करी, एक काम करी, 20 रुपये दे देते, बता दे 100 रुपये है। अहन तनहरे क्या जानत है। भैया ला, 100 रुपये ही बा। हमका तू मूर्ख समझे बाटे? 20 रुपये थिमाइ के बोलत बाटे, 100 रुपये दीन बाटी, तोहरी झमनी के आँखी में। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहर पूरा कई देब इच्छा। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहर पूरा कई देब इच्छा। ज्यादा बोलबे मारत मारत छोड़ लेब तहार कच्छा। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहर पूरा कई देब इच्छा। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहर पूरा कई देब इच्छा। हम तो हाथों में झोला पहिरे ना बाटी, अब है सामने भिखिया हमका दिए, कहाँ दिए? ना कुछ टांगे रात देबो न करी, ऐसे खेद दिए। लावा टांग ली। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहार पूरा कई देब इच्छा। कौन है रे सामने खड़ा बाटे? आगे से हट, देखा तहन हम आवत है, हट ना पावत बाटे। चल हट आगे से, हमका जाए दे। एकदम झक्किन मनई लाज बा, के बिना मारे छोड़, तोहरी झमनी का। हमका अब एकदम झक्की मनई ये है, हम पता ना सबेरे सबेरे के के मुँह देख के चला आए। बस निकल जाई तबे सही रहे। हाँ भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहार पूरा कई देब इच्छा। भैया हमका दई दा भिक्षा, हम तोहार पूरा कई देब इच्छा। उ का हमरे हकिये से का लड़त बा? हमका लागत कौनो कीमती सामान है। लावा उठाई तो। हमका कौनो कीमती फीमती सामान नाहीं लागत बा, तो बहुत तेज गंधात बा। मारा दिमाग खराब कर दिहेस। के है भैया, तो देखात नाहीं बे, देखात है ना, गो बैठे है। भैया, अगर हमका देखाते होत, हम तोहरे ऊपर काहे चढ़े? अच्छा, तब तो का चाही भैया? भैया, हमका दई दा भिक्षा, हम तोहार पूरा करब इच्छा। अगर हमार इच्छा ना पूरा कर पाए तो? ज्यादा बोलबे, मारत मारत फाड़ दे तोहार कच्छा। भैया, हमका दई दे भिक्षा, हम तोहार पूरा करब इच्छा। अच्छा, तो तोका चाही? भैया, हमका 60 रुपया दे दे और कुछ खाए खातिर अनाज दे दे, जैसे गेहूं चाउर। अच्छा, देत ही। हमरे लगे ही 20 रुपये बा। अब का करी, एक काम करी, 20 रुपये दे देते, बता दे 100 रुपये है। अहन तनहरे क्या जानत है। भैया ला, 100 रुपये ही बा। हमका तू मूर्ख समझे बाटे? 20 रुपये थिमाइ के बोलत बाटे, 100 रुपये दीन बाटी, तोहरी झमनी के आँखी में। चला भैया, जौन दीन बाटे वो बहुत बा भैया, ठीक बा भैया, बहुत बा। लट्टू करिए अपन। भैया, कुछ खाए खातिर अनाज अनाज लेता हूँ क्या? अच्छा, अनाज में का तोके चाही, गेहूं की चाउर? वो गेहूं लेता हुआ। गेहूं? हाँ। बस 1 मिनट रुको, लेके आवत है। भैया, हमका दई दा भिक्षा, हम तोर पूरा कई देब इच्छा। ला, गेहूं ला दे। ला दे भैया। हाँ। अरे यार, तोसे हम गेहूं दाना मंगा रहे, गेहूं बाल ना मंगा रहे हम। हमका थोड़के पता रहे, हमका गेहूं दाना चाहे कि बाल चाहे, हम जौन पाए उठाई ले। तू हमका कब्बे से मूर्ख बनावत बाटे, तोहरी झमनी के आँखी में। रुक, तोहरी झमनी के आँखी में, आज तोहका छोड़ब ना, तोहका गिराए गिराए मारब। जना कहाँ ये आदमी से हमका छुटकारा मिले। एकर देखा सही में ना, तब गिरे पर सीधे भाग गया। अगर हमका देखा तो उतना ही गिरिया के मारत। चलिए, हम घरे।